बहुरिया, हम्मे लागत है ना, हम शायद अब बचब ना। ये लिए कुछ बात यहाँ जौन हम तुहें बताए देवा चाहित है, जैसे कि तोहार कंगन जौन चोरी भा रहा, वो हमार बिटिया कल्लिए चोराए रही, लेकिन हम वो इल्जाम तोहरे ऊपर लगाए दे रहने, ताकि घर में झगड़ा हुए और तू घर से निकारी जा। छोड़ा अम्मा, हटावा, पुरानी बातन का का रखा है, पुरानी बात जौन बीत गए तौन बीत गए, अबहीं के देखा। नाहीं नाहीं, अबहीं तुहें एक बात हम और बताए देवा चाहित है। हम ई बतावा चाहित है कि जौन तोहार हरवा चोरावा हेरान रहा, ओका हम चोराए के अपने बिटिया का दे दे रहने। अच्छा, कौनो बात नाहीं अम्मा, जौन बीत गए तौन बीत गए, छोड़ा हटावा। नाहीं, हम सारा राज उगल देवा चाहित ही, जौने हमें हुआँ जाए के ज्यादा ना झेले के पड़े। अरे तो अम्मा, जब तू इतनी बात क्लियर किहे देती है, तो एक बात हमहू क्लियर कह दी कि जौन ई तू मरे वाली है, ई तोहरे चहिया म जहरवा हमही मिलाए रहन है, तबे तू मरती है। हमका अपने किए पर पछतावा होता है। सासू अम्मा, पछतावा तो हमहू का अपने किए पर होता है। जो ई बतिया तू पहिले न बताए दे होतू, तो हम जहरवा काहे मिलाई?